रुक जाए। तो गाइस, हमारे ब्लॉग में ऐसे बने रहिए, देखिए कितना मजा आने वाला है। इधर देखिए, पिछवा लोग नहीं। इतना मेरा ऐसे अलगाव। हाँ। ओकर बाद मोटू आपन वाला दूध हमारी भाग का सब। इतना तेरा, इतना ही। मेंस काटे। ये हमारे ब्लॉग में ऐसे बने रहेंगे तो आपको बहुत मजा आने वाला है। कैसे में बूढ़ा का मैं ठीक बैग कल के पहुंचवा दे गाड़ी में। ये देखो, इतने सारे लोग बैठे हैं। यहाँ इस यहाँ पे खाना अबे सब चला, ठीक है। इस सीन में। बने रहेंगे तो चला, रुक जा बे, साने दे। निरहू आवा, हाथ लगा। अच्छा है, हमारा है और ये वाला। अरे, ये पाँच के पाँच मेरे शैतान हैं, मेरे शैतान हैं, पाँचों के पाँचों चले, मेरे बच्चे। एक ही अलगा वाला है, बोले जी, अलगा वाला, एक ही अपना खेल, इन देख और ये मेरे बच्चे हैं। ए, सब कुछ बना दे। साने वाला ला, निरहू में साने लगे हैं। तब एक ही हमके, फाड़ जब हम सान ताई ने। एक ही करही लगों रहे, करही एक लगों रहे, निशान करही। वो करही त कहते हैं, करही हम सानत रहबे हम। चला। ओकर बाद निरहू में हाथ डाल दें। तो ऐसे लगाए, ओकर बाद हमारा फाड़ जब हम साना ताई ने, बड़ा भाई तो रही ने, बराबर हिस्सा बांटब कि नहीं बांटब? गोड़ धर, माफ कर दे। चल, चले। खुश रहो। चले। चलो। हाँ, और को तू साने लगे। अब रेडी है। चला। मारा बा, फाट जाबा, हम शांत ना यही रे। तोर बड़ा भाई आई ने, बराबर बराबर बांट के देब कि ना देब? हाँ। गोड़ धर, माफ कर देब। हाँ, खुश रहो। जल्दी बांटा। देख, पाँच मिली है ना? हाँ, हाँ। इतना तेरा, हाँ। इतना मेरा, हाँ। इतना तेरा, हाँ। इतना मेरा, बीच में मेरा। हाँ। रुक जा पहले। बराबर, बराबर। हाँ, हाँ। रुक, रुक। लाओ, क्लो लाओ, वही बाटे वाला। बहुत ही प्यारा बचपन ना। एक कराही में पाँच खोइए। बचपन की यादें ताजा ताजा हो रहा है। देखिए गाइस, टेक्नोलॉजी। इधर देखिए, हमारे पांचों बच्चे और एक शैतान खड़ा है बीच में। देखिए या। रेडी। इतना तेरा, है? हाँ, थोड़ा और। बस करा। हेलो, हेलो, हेलो। ला, बराबर हिसाब बा, खा जा, बराबर। चला, आप लइया क्लोज। हेलो। बराबर, बराबर बा, खा जा, बराबर। हाँ, तो हम लग गए पहले। हमारे वाले में कम जना। चल, चले। मुझको साथ चाट थे अपन। सारे हाँ यार, चाट ले रे। नहीं। चले। हाँ। रेडी। खा जा। मुंह आया। चले हो। हाँ। देखा मुंह से, ओ मैं, आधा मैं, आधा कराए। चले। हाँ, चलो। रेडी।